तिरपल का तीन पाता, तीनों कचनार बा। केके फोन आवता यार? ई सरवा हमार सबेरे कैसे कैसे याद कैले? हेलो, हाँ सर साहब, कैसे यार? कब? अरे यार, हमको तो बहुत दुख होता है यार। हम जब आवत रहे, देत लेत रही। अरे गलत जिन समझा, पानी होनी मतलब। ऐसे सही बताई ना सारे साहिबा, ता छोटकी बहिनी छिनार रहबे भाई। मजाक ना करते यार। चला घरे वरे आए तो तोको बताए देब, ठीक है, पकड़ के रखे रहा। एक बात और कही, अगर तोरे पास 20,000 रुपया होए, दे देते, हमका काम रहा। हाँ? ना देबे? चला ठीक है, ता एक ही भाई भाग जाए, जा साले, एक ही ता भाग जाए। ससुरा खुशखबरी देत रहे ने हमका। तिरपल का तीन पाता, तीनों कचनार बा। हमरे सरवा के बहिनिया तीनों छिनार बा। एक भइले अमूर अमूर, दूसरा खिलाड़ में, तीसरी देवे में भइल तैयार रे। मान लई हमरे मालिक फोटो होइ गई, एका एडिट के गैलरी में धर दी ना, केहू देख लें, बहुत दिक्कत होइ जाए। अंकुर भाई नमस्कार। नमस्कार, और का हाल है? ठीक है, लावा का कि बीड़ी उड़ी जलावा। देख ही टोटा बा है यही। टोटा का हुआ? जौन फेंकी बीड़िया पी के। तू यार मजाक करता था 24 घंटा। तो शुरू के है? हाँ, वो बात ठीक है। बताओ। अंकुर भाई यार, पैसे के बहुत काम बा, कहूँ लोन वोन देवा देते हैं। तोका कौन पैसा के जरूरत है बे? अबे रड़ुआ भड़ुआ के लोन ना मिला। भड़ुआ ना है, समझा, हमार शादी बा, हमार सड़ुआइन आज भाग गई सवेरे। भले भाग गई। ओए देखा यार, कौन व्यवस्था करा यार पैसा का। तोका ना मिले बे, तहार आदत खराब ही है। केथा का? तहार एक मेहरारू भाग गई रही पैसा लेके। हाँ। तो ई एक शादी और किहा तू। तो हमें हमार कौन गलती है? मेहरारू भागी। काहे कि जेकरे मेहर न लड़की, ओकरे मुँहे लाग करी। हमरे मेहरारू वहाँ। हाँ, लेकिन ना मिले बे, जौन एकई लई भाग गया हो, उ वाला पैसा भरे है। अरे यार, अब लई भाग गए तो हम काहे भरी? खाए सो, पिए सो। चला ठीक है, जौन हो ना, का नाम बाटे, राम खिलावन। राम खिलावन? हाँ, उनका लोन चलता है बैंक में। अच्छा। उन तहा जुगाड़ कर सकत ही। चल जाए। चला। चला। चली यार, इनसे पैसवा ले ली, इनका 4 साल होइ गया, अबे लोन ना भरान। भैया राम खिलावन। अरे बड़का भैया ना बाटे यार। अरे यार, उन लोनवा ना भरिए का? अरे यार, का लोनवा ले भाग गए हैं का यार? तो भाग ना जाइए तो 4 साल लोनवा भरत रही हैं। अरे यार, 4 साल तो हुआ, 40 साल तो ना हुआ यार। तो उनका कह दे जल्दी पैसा दे देना है, घर कुड़की कह देता है। भाई ना बाटे, जा हटा। सारे नीच। पैसा ले ले भाग जाइए, इनका हम पीछे से पकड़ा भागत हूँ। अरे कहाँ भैया डंडवाल कूदत हा पिछवारे? अरे यार, पीछे से यार कूदे, शरीर ये फेंक रहा था यार। सही है, अब दबाए दबाए रखे ना हम पैसा दूसरे के पेल पेल, तो शरीर ये फिट रहबे करे। अरे भैया, तू लाई ले है यार। अरे हमका लोन चाहिए, 1 साल लाई ले है और भरत हा 4 साल। अरे भैया, लाई ले है यार। का लाई ले? पेल पेल नहा खात हा और लोन देती तहा गांड फाटत है यार। अरे लाई ले है यार। जैसे तहा दादा रहने से तू निकला। दादा ना चाहे फाड़ दे। फाड़ दे कुत्ता नहीं सारे। हट। कैसे अरे, अरे ज्यादा बढ़ गया। आया देख ले। देख ले। बनिया गुंडी बनी है, बनिया ही सेट कर दिया। चला जाए, पैसा आज शाम तक चली, मिल जाए के चाहिए। ये भी? हाँ। जौन आवत है ने, हाँ। उहे सबका देत है। का देत है? लोन। अच्छा। तू का समझा? हमें चुम्मा देत है। हट। अब सुना? हाँ। आवत है, ओका ताई छुई जा, चला। का छुआ? गोड़ अउ का? चला। चला। इनके ससुर के गांड में गोली मारा। चाचा प्रणाम। अरे यार, ई का करता है? प्रणाम यार। का बताई, का भा? लोन चाहिए। लोन तोका मिल जाए कि गारंटर चाहिए? गारंटर चाहिए। हाँ। मिल जाए ना? हाँ, और सुना, हाँ। एक बात तोका बता देते ही, अगर केहू के पैर से अगर आज के बाद छुए, तो ई गांठी के नीचे छुआ करा भैया। काहे हियाँ कुल तू छुबा, डेराइ जात है ना आदमी। एका दिमाग में बैठाए ला, बहुत अच्छी चीज बताओ। ठीक है। हाँ, हाँ, चल। ठीक है, जा। काहे तो मारत तो है, हम गोड़ो टूट गया अबकी। साहेब, अंदरवा चला आई। आवा। अब इसके बड़ा VIP है बे। वैसे तो जाना था यार, हम ये क्यों काहे आवे ना दी, काहे कि हमारी प्राइवेट ऑफिस है। हाँ। तो साहेब बहुत भाग्यशाली है जौन ईश्वर के जैसे ऑफिस में आज जगह पाई गया। अच्छा। हाँ, सही है। हाँ, ये सही था ये यार। अच्छा साहेब सुना। हाँ। राम खिलावन भेजे हैं, कहेन कि जा लोन ले ले है। तब तो फूटी कौड़ी तोका ना मिली। ओकर सारे क्रेडिटे बेकार है। 1 साल का लोन लेहे है, 4 साल होइ गए भरे, तबे भरू ना पाए से यार। ना। अरे, वही खियाँ से लौट के उठे है। नहीं यार, हवेली हवेली है, एक नंबर का आदमी है। अरे तो दूसरे के पेली हैं, दूसरे के गटई कटी हैं, हवेली ना महल लख लखा, समझा? उ तो कहे हम 4 साल से लोन भरत है, हमारा क्रेडिट नंबर 1 का है। कहा रहा? नंबर 1 का ना है, सारे जीरो है। सुना साहेब। हाँ। कहा रहन बैंक मैनेजर से अच्छी जान पहचान, यहाँ एक जवान पे लोन का पूरी बैंक मिल जाए हमका सबे का। कुछ ना यार, उ लोला है साला। हाँ। तो ओका सबका ओकरे चक्कर में पड़ा जिन, ना तू सब बिकाई जाबे। साहेब लोनवा दिवा देते हैं। लोन तुम्हारा मैं फाइनल कर दे रहा हूँ। हाँ। तो ये बताइए, आप लोग काम क्या करते हैं, रहना कहाँ जाते हैं? आपके पास कुछ है आईडी उडी? आईडी सब है सर जी। कितना का आईडी है? अरे जब हम कक्षा 3 में रहे ना, हमारा I card है, राशन कार्ड में नाम है। ए यार, पागल हो गला का? ये राशन कार्ड लेके आए हैं लोन ले। देखा भैया, तोरे पास आईडी ना तोका ना मिल पाए लोन। इनका मिल जाए, काफी खूबसूरत है यार, एकदम देखा था हैंडसम। लेकिन भैया ये है कि सूंघ ले कुकुर मर जाए। अरे काफी नीयत तो अच्छी है यार, एक हाँ, नीयत तो अच्छी है। सर जी, हमारी नीयत इतनी अच्छी रही। हाँ। अपने सड़ुआइनी कैसे नीयत से देखा था, घर छोड़ के भाग गए। का कुल गावत हबे? अरे हम जानते, चार गाँव और जाने, तब ठीक रहे। सही ना रही जाता है। तो ये बतावा, तोरे मम्मी का नाम है? बड़का। बड़का। तोरे बाप का? 10,000 रुपये ली देता हूँ, दुनिया का नाम कूद डाला था। सही है ते। अरे यार, तू कुछ नाम गाँव ना बतौबे कि पेल के लेके भाग जा तू। अरे यार। अरे राम फकीरों के लगे रहे तो। सुना, जेका लेहन ओका देहन ना, तहां लेके भाग ना जइहैं। लोनवा ना मिले तोका सबका, जा फकीर आदमी। ना ले, चल यार। चल, हट। 10,000 रुपये ले।